का बाटे दांत काढ़त हा तू? बाबू परमिशन बनाई देन तो है। हम जानत रहे ना जाए दे, बिना तोहका भेजत रहे हैं। का कहें? जौन भी कहे हो, जा तू पूछा, कह जान तोहरे पूछे जाए दे। रुका। बाबू हो। हाँ। एक बात तोसे कहवइया ही। कावा कहा? इंसान चाहे बाबू बड़ा हो चाहे छोट हो, एक दूसरे के कहा करे के चाही बाबू, एक दूसरे के बात माने के चाही बाबू। ई तो बेटा एकदम बढ़िया ज्ञान के बात बतावत हा तू। अरे बाबू का बताई, ज्ञान तो हमरे अंदर बाबू बहुत भरा है, लेकिन कबो आज तक ना हम घमंड किहे, ना कबो अपने ज्ञान के हम जाला उजागर करे बाबू। इहो सही है। अब जैसे न बाबू तोहरे का मन में है, उ चीज हमका बतावा, उ चीज के हम बाबू पूरा करब। सही है। अब बाबू हमरे मन में का है, उ चीज तोका आप पूरा करिहैं। हम पूरा करब ओका, इहो सही है। हाँ बाबू, वो नैहरे जवासिया छोड़ी आई। ससुर के नाती नैहरे जवासिया, घरे। बतावा, ई जून होइ गया, न कौनो न काम न धंधा, सब जनी हुईं चूल्हा में घुसरी हैं, चला लिहे पंखा, टीवी, कूलर, उही के मजा लेइहे बस। हम अटक के मरी, गोड़ ऊपर से पिरात है। अरे राम हो, अरे राम रे। बड़ा तेज गरमत है, बड़ी गति है। अरे चौकैया, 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 पकैया बे, सुनात ना तोहन का? आवत है बाबू। का बाटा, चिल्लात रहत है? का बाटा, तोर सब खेतो बारी है? आहे तो 1.5 बीघा है। 1.5 बीघा है, एका मतलब नहीं ना, तो हम लोग खेत नहीं जा सकते? अरे तो घाम होइ गया है तो का करी? तुहू सोवा, दुल्हनी को सोवावा, अटक के मरी हम। अब इतना धूप है तो का करे आई? ससुर के नाती इतना धूप है, मतलब हमरे घाम नहीं लागत? बाबू, तोहार पुरान चोली उ चोला अटे, घाम न जना। ससुर के नाती कौन सहूर रे बोले तोरे? ये भगवान सहूर दे या साले? पुरान चोला बाबू, मतलब शरीर। अरे तई ढंग से बोले सीखा। एक लोटा ना पानी लेके गया हुआँ, पियास मारा छटपटात ही कच्ची मछरी ये सब। लाइट चली गई रही। अरे मशीनिया हुआ दाल बटनिया पी लेते हैं। हाँ, हम हियाँ चाभी लइ गया ही ताला। कहते ना यार बाबू, बोलाए के बतौबे, फालतू चिल्लात है। बोलावे के मतलब इहे है, कोई पानी लाइ के दे, एक लोटा पानी लाइ के दे, पिए हम, जल्दी आराम करे, चुप्पे चला जा राशन लावे, बता देत ही। बाबू, लेकिन वहाँ उठत ना लागत। और हम का हो गया तोरे? मेहरारू जुआँ हेरत है ना। तू फालतू ना बोला। बाबू, एक काम कर, इनका भेज दे, इनका उठा तुरंते लाग जात है। जा लौंडे, तै चला जा। अब बाबू, अब भाई घाम होइ गया है, अब दूसरी टाइम जाब हम। तोहार दुइनो जने कहत ही, इहे चाल रहे ना, तो राशन कार्ड कटवा देब हम। अरे तो का करे, कटवा देबे, हम तो कहते कुल्हई ला हम खुदे काट देते ससुरी के। कहा कि मतलब राशनवे कटवा देब हम, बात नहीं समझत क्या तू? कटहर छोलत जाए दुइनो जने। हाँ भाई, मौके पे कटहरो मिल दिया है, लाइक छोला, वैसन बात करता बाबू तू। ई नहीं है, उल्टा सीधा बोलत है। चर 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 करे रहत है हमेशा। आरी बगल जे मने सुनिया का कहीं है। मतलब तू आया बैठ खाए बिना पैदा हा तू। हाँ तो ठीक है, हम खड़ा हो खाब ना आज से। क्या भा है तो करे? हर बात के जवाब लड़ावत है। जा भाग यहाँ से। अरे नहीं क्यों? है? ना इनका पानी पियाए, ना उनका पानी पियाए हैं। जितना कहे दुइनो जने मिल बांट के काम कर लेव करा। मूड खराब रहत है घरे में, न जनी कब हमारे ऊ होए। जब देखा तब ये बेनवे कोंचत बैठी रहा, तू कुछ घरो काम धाम कइ लेवा करा। हमका हुकुम ना डोलाव करा, ठीक बा? करा करा, ना कराउब तो बताओ। बहुत करत हो तो देखी थे, आधा काम कइ लेइत है, पहुँचत हुआँ। तोरे काहे मरचुआ लागत बा? सब काम करा करा तू, और काहे मरचुआ लागत है? कैले बाटू का एक आध काम? ना करब, का करबू? चला उहो देखत ही, करत रहब, अगर ना आऊ न फिर ठीको न होए। आए के मुड़े पे चढ़ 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 करही फालतू। हम कहते गड़िया पुरान होई गई बा, नाई लैला ना। हम कहते तुहूँ त पुरान होई गया, का करी चली दूसर शादी कैली है। ज्यादा ना बोला ना करा, ठीक बा? ले चल हमका हमरे नैहरे पहुँचा दे। मतलब अबे एक महीना होई गया घूम के आओ, तोका फिर नैहरे पहुँचाई दी हम? का करी, तोरे घरे रोज किचहिनी होत रहत है। और तोरे घरे किचहिन तो होत नहीं। नाहीं, हमरे घरे बहुत सुकून बा। बहुत सुकून बाटे, कतौ जाए के नाहीं ने। जब से शादी भई है, जान ले हमार जिंदगी नाश होई है। का जिंदगी नाश होई गई बा? हाँ, शादी बियाह करे हियाँ रहबे कि नैहरे रहबे रे तू? तो तू तो लंबी लंबी हाँकत रह, तो हमरे घरे तोका कुछ करे के न होए, हियाँ बा काम पे काम अढ़े रहत हिन। जब देखे तब ये घूमे, कह दे गाँव के लौंडा मजा लेत हिन, कहो तू हियाँ रहत है, ता मेहरारू नैहरे में सब पड़ी रहत है। तोसे गाँव से मतलब बा कि हमसे मतलब बा? गाँव वाले बोली ना बोलते न, कतौ जाए तो? तो रहा लइके गाँव वाले का, तो का हमका रोकत बाटे फिर? कतौ जाए के ना, नहीं जा। जब देखे तब इनके नैहरे जाए के भर है। कहो, तबहिं त बहुत लंबी लंबी हाँकत रहू कि जौन काम करे लागू ना कराउब तो बताउब, बर्तन माजत रहे आउ धोवावे। जब हम मेहंदी लगावत रहे, तबे तोका का बर्तनवा माजे के रहा का? अरे बर्तनवा जूठ रहता आ रहे माजे, हम जूठ कइके लइके आ रहे माजे। मान धो ले तू तबे लगावे बैठतू मेहंदिया तू। हाँ तो तनिक देर में तुहिन माजे हो, तू सुखाई जा धो ली तो वाइद में जाइत हम। अच्छा भाई, जब खाना खाए लगा त एक टाटी हम धो के बर्तन उदे खाना सबका। का भा, का भा तू सबकी चैन करे है? कुछ ना, बर्तन माजत ही धोआ ना सकत, यहाँ मेहंदी लगावे बैठी यहाँ। अरे जाए दे, का भा धोई लू, आज तू धोई लू, कल धोई लेई है। का भा? बर्तन हम अकेले माजे है, धोवावे ना गई। जब कहा लागे ना त कहिए जौन काम करबू हमार कराउबे। अरे तो धोवा नहीं जाए, बर्तन मजवा ले, बैठी यहाँ मेहंदी लगावे। अरे यार, मेहंदी लगवाए कैसे बर्तन माजिहैं? अरे तो यार, खाना खाओगे कैसे खाइए ये? अरे यार, इनका खाना खाए मान ले हम खवाए देब, लेकिन हम बर्तन थोड़ी मजाए सकब। अच्छा गुरु, बहुत बढ़िया विचार है यार गुरु, कहाँ सीखे ये सब? अरे कहाँ सीखे का हो, का खिया ना सीख का? हम कहा था जब बर्तनवा धोए रहा कुछ देर बाद मेहंदिया लगाउती। हम कहा था ये चीजें तो एनहु खातिर लागू होत है, मेहंदिया मा सूख जात होत तबे बर्तनवा मजतेन। तो बर्तनवा धोए के बादे मेहंदिया लगाउत तो जूठ भरान, इतनी देर से खड़बड़ावत है तब तोहका ना सुनात है। एकरे मतलब जान जान बर्तनवा फोड़त रहू ना, पुचक जाए तो हमका का तू पुचकाए दुहू। जान जान ना फोड़त रहे, बर्तन माजत के खड़बड़ावे करत बतावत है। तू सब ना पुचका, बर्तन साथ चाहे पुचकिन जाए, ठीक है? सब दिने बैठी रहबू, जौन काम रहे मिलजुल करे के चाहे थे। अकेल कबो कौनो काम करिहे ना। पहले ही बताओ, चुप रह, चाहे ना दे, तुझे मारब एक घंटा मैं तो काम। अरे हम कहे गाँव के ना आइए यार बाबू। पहले बताओ कावा की चाही ना दे कब से ही? अरे बाबू यार बैठी रही बर्तन धोवा, इनका धोवावे जे मेहंदी लेके बैठी यहाँ लगावे। अरे तो ये सब नीक सहुरुआ बान का सब जनी के। का करी, मन कहत रहे लगावे लागे हम। अरे काम हो जाए तब सब लगावे के चाही ना। अरे जाए दे बाबू, एनहु गलती है। हाँ, फिर का, हमरा गलती गलती आवे? हाँ? अरे बर्तनों बाद में धो लेती ना, 1-2 घंटा बाद आऊ तनी रुक के। हूँ है यार, बता, बता। नहीं बाबू, जरूरी है, का देखिए ना कैसे ना है। हाँ, देखब थइये। हमका लागता सुखते जिए नहीं देता, हमरे जिए रख तू सबे। काहे बाबू, तो जिए झगड़ा थोड़ी होता है, बस जा चढ़ लड़ती हैं सब, जो उल्टा सीधा तू बोलता है। अरे तब बाबू तू उल्टे कहते यार। अरे तू जब मन करे तब चल, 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 चल कहे रह, जब तू कहूँ। हम कह दा, आधा काम करा करे, आधा काम हम करब, हम ना जानित। हम अटक के मारब ना अकेले। ए नहीं, इनका चूनी ज्यादा चढ़ाए बाटेन। के चूनी चढ़ाए है? तू चढ़ाए के है। चढ़ाए है बे? तू चढ़ाए है इनका। के? ज्यादा ना बने, तोहका चढ़ाए है। ना, तू ना चढ़ा चूनी ने। हमका तोका देख के जरत है नहीं दू जने बस। नाहीं, मेहंदी लगाए बैठी रहा, हमका जरे के जरूरत नाहीं बा। हम जानते नहीं कि हमार मेहरारू यहीं बेरे देख के तू जरत है। इनका देखा हो बाबू। एक काम कर, देखा तो ये सहुरवा यार, देखा तो एक काम कर, दोनों हाथ में मेहंदी लगाए, मेकअप और तगड़ा करा कर। अरे कुल न लगा ले मेहंदी, हथवा गोड़म कुल लगा ले। तू यार बाबू बुढ़ाई दे छठियात है। देखा था बाबू, ये करबे करबे तू। बाबू एक तरफा बोलत बाटे। एक तरफा ना, एको जने कम नहीं ना। एको दाईं इनका ना बोला, मैं इनका बोलत बाटे बुढ़ऊ तू। जाए दे बाबू। लिहा सब जनी बतावे। बाबू तू आराम करा, हम झेल लेबे का। अरे आराम तो करते ही, कब्बे सुना तो कच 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 करना था है। बाबू जहाँ चार बर्तन है, आवाज तो होबे करे। फिर वो अरे तो यार चार बर्तन आए, हम कहा था जब कौनो चीज हो, काम कराई है तो कहे ना होई, बतावा। हाँ, कराए ली अब से, शांत रहा। खड़बड़ा के समय होत है सब। हम कुछ ना जाने, तो एक टाइम खाना बनवे माजे धोवे, एक टाइम हम खाना बने के माजे धोब बस। चला ठीक है। हाँ। हम कह ना पाउब। चाहे तू करू, चाहे वो करियो, ओका हम ना जाने। अरे हम रहब सतो कराए लेब। तो हम कह ना पाउब। तो ओका तू जिन बोला, हम कराए लेब साथे जाने, टेंशन जिन ले तू। ये ना कह पाई है। अब बताओ दिया, एक तरफा बोलत है। तो ओका बाबू खाना से मतलब है बस। भाड़ में जाए, जाए सब कहू। चला। चौकैया रे, चौकैया। का बा बाबू, हमेशा चिल्लात रहत है? अरे बिजली आया, चला जा धान में पानी लगाया बा। इतना घाम आ, वो गरमाता, हम जाब ना उतना दूर। का मतलब हम जाई, हमरे घाम ना लागे? हाँ, तो उनका भेज दा पकई के। हम काहे मतलब हम जने जने कढ़ाई चली, कमरा कमरा, दौड़ दौड़। भले हम जाब ना, हम इतना घाम हम ना जाब, गरमाता है। ठीक कर दिया है। अरे तोहार सब एक जोन ढांचा है ना, जय दिन है बेटवा मौज करे ना, तो एक दिन पता चले, जब मूड़े में हाथ धर के सोचबे तो। जौने कामे कह दे तुरंत जौन आटे बहाना ढूंढे रही हैं। एक पैसा के तमीज नहीं सालन के इनके। का बा, केथा बिना बाबू बोलाए रहे? अरे वैसे न बोलाए हैं, अब सोचा नहीं जितना हम काम करी उतना हमहू काम करी ससुरी के। कहत ही? हाँ बतावा। चला हमका हमरे नैहरे पहुँचाए द्या। का करे नैहरे जाबू? अब हियाँ हमेशा किचाहिन होत रहत है, हुआँ रहा कम से कम सुकून रहे कुछ दिन। अब अकेल परिहें ना, काम बूत करे लगिहें कुछ। है, अपना स्वर्ग में जाए चाहती है, हम नरक में पड़ा रही हैं। मतलब तोहार घर तोहका नरक लागत है? अरे घर हमार नरक नाहीं लागत, मतलब है तू किचाहिन से दूर होइ जा, हियाँ किचाहिन हम सुनी। अरे अकेल रहिहें त कैसी लड़िहें वो, काम करिहें आराम से, लड़ौक ना पइहें केहू से। तू तो ऐसे सो कहत के जैसे हम बाइज्जत बरी होइ जाबे ना, बतावत यह है। चला पहुँचा दे। अच्छा। जाए के पहले बाबू से पूछ ले, समझू ना है। बाबू से पूछे ना जा, भाई बिगड़ जइहें। भाई बिगड़ जइहें। तू ना जाऊ पूछे तो का भाई हम जाब का? जाए पूछा अपन। जा तू पूछ ला तो का ना। अरे चला, हमका ज्यादा उल्टी खोपड़ी जिन पढ़ावा, समझू? हमका चला पहुँचावा, हम ना जाने, फिर हम पूछे ना जाब बाबू, जा। न जाबू तो हम जाबो न करब, जा, जब तक कहिए ना। हम खनवो उनवो आज न बनाउब, आपे बनाया तू ही, हम बता देत ही। हमार जान ला मूड़ पाका ना कइ जावा एकदम, तोका बता देत ही, समझू ना है? नैहरे अगर जाब, लौट के आउब तो घरे काम करब, ना त ना करब। अब ऐसे हम और आबो नहीं खान बैठी रहब ना, तब तो जाए बाबू से पूछ ले, कहा तो ही। जाए बाबू से पूछ ले, कहा तो ही। नहीं, और तेज चिल्लाए द्या। चलिए, जा, बैठा हूँ बहरे, जा। जात ही, लेकिन अगर ना हम यहीं तब लिया के चले के पड़े, बता देते ही। अरे पहले जा तू। बाबू हो। हाँ। 4-6 दिन खातिर हम नैहरे जाइए ही। का करे? हमरे माई के डेंगू होइ गया है, तबीयत खराब ही है। अरे तोहरे अम्मा के जो ना मच्छर घेर रहा थे, जब देखा तब बीमार भर रहा थी। तो का भा चली जाब 2-4-6 दिन खातिर तो? अरे तो कतौ नहीं जाएगा, हमरो बीमारी पकड़े है नहकारे खाती। जब देखा तब नैहरे जात ही, नैहरे जात ही। का बाटे, दाँत काढ़त है तू? बाबू परमिशन बनाइ देन तो है। हम जानत रहे ना जाए दे, बिना तोहका भेजत रहे हैं। का कहेन? जौन भी कहे, जा तू पूछा, कह जान तोहरे पूछे जाए दे। रुका। तनी जल्दी चली आवा। चला। ए, ई कहाँ हो? बाबू, जाते उच्च न्यायालय। का बा उच्च न्यायालय? अरे नहीं, नैहरे छोड़े जात है। कतौ नहीं जाए के है। यार बाबू, जाए दे, हियाँ जब देखा तब किचहने होत रहत, इनका छोड़ देब, झगड़ा उगड़ा ना होए हियाँ। अरे भाड़ में जा, जा अपने मन कर जा तू सभी। बैठा। बाबू हो। हाँ। एक बात तोसे कहवइया ही। का वा, कहा? इंसान चाहे बाबू बड़ा हो चाहे छोट हो, एक दूसरे के कहा करे के चाही बाबू, एक दूसरे के बात माने के चाही बाबू। ई तो बेटा एकदम बढ़िया ज्ञान के बात बतावत हा तू। अरे बाबू, का बताई, ज्ञान तो हमरे अंदर बाबू बहुत भरा है, लेकिन कबो आज तक ना हम घमंड के है, ना कबो अपने ज्ञान के हम जान ला उजागर करे बाबू। इहो सही है। अब जैसे न बाबू तोहरे का मन में है, उ चीज हमका बतावा, उ चीज के हम बाबू पूरा करियब। सही है। अब बाबू हमरे मन में का है, उ चीज तोका आप पूरा करिहैं। हम पूरा करबो का, इहो सही है। हाँ बाबू, वो नैहरे जवासियाँ छोड़ी आई। ससुर के नाती नैहरे जवासियाँ। घरे दुआरे काम कौनो सोचे जिन कहा। बाबू नैहरे जवासियाँ। बाबू ना हुए बाबू। चला जा ना, पास ही देव गाड़ भाई तो हम। उल्लू। भाग यहाँ से। ए, कसो कहाँ ही? बाबू जय राम। अरे कहाँ जय राम, तो ओढ़ी के बिछाई हम। बाबू जात ही इनका नैहरे छोड़े। अरे नैहर में का हुआ है? इनके माई दतैया काटे है। दतैया ना, मच्छर। हाँ बाबू, मच्छर काटे है। अरे हम कहा कि मच्छर कितना बड़ा है जो बीमार हो गया काटे पा। अब एकर जाए देखी तब बताई हम। अब बतावा, एक जने रहन, उन्हों कुदरा चले गए दोनों परानी, ओकरे बाद तू चला जाता, हियाँ खाना पीना हमका के दे। अरे बाबू, अकेले तो रहबे, आराम से ठोका पीटा खा आराम से। अरे मुँह चलन बड़ा सस्ता दिखाता है तोका। बाबू, देर होता जाई हम। जा निकल ले, अब आज के बाद अउबो जिन करया। भैया, अरे देख लिया तनी के, पेड़े के फल जहाँ मन का वहीं चला जाता है, देश परदेश, मुला पेड़ ही रह जाता है। और भैया, अरे हम तो ये कहत ही, अपने बाप महतारी साथे इस तरह कबो जिन करया।